पानी इतना भयानक बरस गवा, जवन रोजी रोटी चलत रहा, वहो बंद होइ गए। अब धान बैठवावे का सोचित है, केकरे खिया जाई पैसा मांगे? अब बैठवावे बहुत जरूरी है, नहीं समय निकर जाई। कुछ समझ में नाई आवत है हो, कहाँ जाई यार, केकरे लगे जाई रुपया मांगे? अरे पप्पा, का बा, काहे टेंशनियान हो तू? अरे यार, देखो, जब से पानी बरसे लाग, रोजी रोटी बंद होइ गए। हाँ, हाँ। अब धान बैठवाइब इतना जरूरी है, और पैसा लगे एक्को है नहीं। तो बड़के भैया से मांग लियो ना। ओका सारे बात ना किहो हमसे, वो हमें पैसा देई? अरे, ओकर बाप हो, ना दी? अरे, वो सही है, लेकिन वो पटीदारे से ज्यादा तो हमसे जलत है। सही कहा तो पप्पा। लेकिन सही कहो बाजी, देखी यार, कहीं के हो सकत है दइ दिए। हाँ, जाओ देखो, कौन पता। चलो देखित है। वैसे हमार मन कहत है दी नाई हो। देख लियो, देखे में का हो जात, जाओ एक चक्कर पूछ लियो। चलो ठीक है, अब तू कहत हो तो देख लीत है। हाँ, ठीक। लेकिन घरा होबो न करी, दुकनिया पे जाए के परी। हाँ, दुकनिया पे जाओ, चला जाओ। चलो ठीक है, दुकनिया पे जाए के देखी, तो तोहरे कहे तो जाइत है ना, हम ओकरे खिया जाइत ना। हाँ, ठीक है, जाओ। कमवा करो भैया जल्दी जल्दी यार, इतना काम लिहा हम। का करी भैया, का करी, बहुत ज्यादा भीड़ रहा तो मजे मजे आराम आराम से करा जात है। हाँ तो पगरवो तो तुमका यार नीक दीत है, दिनों रात करो, 24 घंटा काम करो, ओका खतम करो। चलो ठीक है भैया, जल्दी जल्दी कर रहा हो, बढ़ाए लेकिन पगरवा दिहो। हाँ हाँ बिल्कुल। ठीक है भैया। खदेरू, का हाल है? ठीक है बप्पा, कहाँ रहे हो? अरे ऐसे गर्ज लाग गए रहा, थोड़ी तो चला आए रहे, तोरे लायक एक ठो काम रहा। हमरे लायक कौन काम रहा? मने आज के 15 साल पहले एकदम बहल्ला समझ के घर से निकाल दियो रहा, बांट दियो। अब गलती का रहा हमार? पार्टी में खाली एक ठो पैक मार लिहन रहा, अब वो केकरे कहे? यार दोस्त रहे तो उतना चल जात है, लेकिन ना समझो तू बात का। तू गलत समझे हो, तोहरे भलाई के लिए किहन रहा कि सुधर जाओ, ना आज तू बेवड़ा हो जाते हो, लेकिन तू हमें गलत समझो। अच्छा चलो ठीक। बात ऐसन है कि एक ठो गर्ज हमार बाज है, अगर समझ में आवे तो कह दियो। का होइगा? जैसे खेतवा पिछवा वाला जौन है बैठवावे के रहा, तो कुछ रुपया के हमरे दिक्कत आए गवा रहा। देखो बप्पा, रुपया कौड़ी के बात हमसे तो करो ना। भैया देखो, तुसे वस नाय मांगित, हम जानित है तू वस ना देबो। अरे हमें कर्जा समझ के दे दियो, बड़ा पूत हो, आखिर में का करबो? कर्जा हमें दिए के होई तो तुमका थोड़े दियब, गांव वालन का दियब कि हमरे कामे आवे। और तू तो बाप होए के कसाई घत काम के हो, मने का गलती रहा हमार? खाली एक पैग मार लेना, तू घर से निकाल दियो, बांट के अलग कइ दियो। ब्याह भैया हमार कितना दिन भई रहा? खाली एक साल। सही से मेहरारू के यहाँ नाय रह पाए रहे हम, फूसे घर में रहन है, वो तो हम जानित है कितना तकलीफ से अब रहन है। आज अगर यह काम ना किया होई तो तू अपने गोड़े पे ना खड़ा होई पौते हो, जौन आज बोलत होई बतिया, यहर वहर दोस्तन के साथे खाली बहलपन करते हो। ठीक है, अगर समझ में आवे बच्चा तो दे दो 2000 रुपया, और नाई समझ में आवे तो जाई कहूँ अंते देख लेबे। अंतन देख लियो, हम तो ना दे पाए। जब तू हमरे मजबूरी में ना खड़ा भयो, बताओ, यस बाप के रहे कौन फायदा? तो बच्चा, यस लड़को के रहे कौन फायदा कि जौन बताओ, अब बाप अगर परेशान हो तो जाए दूसरे के आगे हाथ फैलावे। हाँ, तो फैलाओ, तो जेकर गुमान किहा रहे हो, न पिल्लाहू छोटू पहिया, उन्हें के लेके रहा, चाटो। देखो, ओकरे बारे में उल्टा ना बोलो, ठीक है? वो भाई छोट है तुसे, तोहार छोट भाई हुए, ओका उल्टा सीधा ना कहो, ठीक है? और तोहरे यस हुआ तो वो कमाए के दो पैसा दे, तोहरे आगे हाथ ना फैलवावे दिए, ठीक है? अब देखो, तू चार पैसा कमाए लाग्यो तो बहुत बड़ मनई होइ गयो है। हाँ, तो बड़ मनई तो है ही, हमर बतावे के यहाँ है, तुका देखो, याते नौकर राखे हैं, सीएससी सेंटर चलत है हमार, आधार के सेंटर ले लिहन है, सब कुछ काम हम करवाइत है। यहाँ इलाका के आदमी आए के हमरे के यहाँ आधार बनवावत है। बहुत बड़ा आदमी होइ गया, खाली तोहरे नजर में यहाँ छोट हन। ई बगलिया बैठा हो, अब इतने जान लियो। तू अपन गरिमा भुलाई गयो है। अगर आज यह लायक तोहे ना किया होई तो तू कुछ ना कह पौते हो। हम जान गए तू रुपया देबो है नहीं, ठीक है, कौनो बात नहीं, ऊपर वाला बहुत बड़ा है। हाँ तो ठीक है, जाओ, और का बड़ा है? तो जाब ना तो का तोहे देखे आयन है यार? हमसे कब्बो आगे ना निकल पैबो बप्पा, का समझ लियो। हाँ, हाँ भैया, वो हम जानित है, पाल पोस के तब बड़ा तो कइ दिहन, यही लिए आज इतना बतकहवा निकसत ही तोहरे। तू करो हो, इन्हें जाए दे, उनके दिमाग खसका है। का बताए भैया, जब तू अपने बप्पा के नाई हो तो हमार का होबो? अरे यार, तू उन्हीं की तरफ से बोलत हो, मने हमार बिहावा भई एक्के साल भवा रहा, तुरंते मार के निकाल दिस घरा से। पर एका ध्यान में रख ले, बाप बापे रहे, बेटा बेटे रही। तू यार नौकरी से निकाल दिया, निकाल दिया, आज ही निकालब तू का, तू हटो, छोड़ो कुर्सी, चल निकल, दिखाई ना पड़े आज से हमरे दुकान ही पे यार। हट, निकल, अकेल काम करबो, बहल्ला पता नहीं कहाँ से आई जात है। अरे यार, ओटीपी गवा है, बतौते नाहीं है। हेलो, अरे भैया राजू, बताओ यार, ओटीपिया गवा है। भाई, जब पढ़े ना है, तब कौन मेरे का यार उलिसी पुलिसी फार्म भरवावत हो तू? भैया खोए, हाँ तो बताओ। 9036। हाँ, ठीक है, सबमिट होइगा भैया। लास्ट फार्म रहा, होइगा भैया कंप्लीट। भूख लाग गया, दुकान बंद करी और खाना पीना खाई, तब आए के खोली बढ़िया। अरे यार, छोड़ो यार, देखा करो वही से। इधर भैया, का हाल है? ठीक है काका, अपने बताओ। अरे बढ़िया है, ऐसे तोहरे लगे आए रहे। कौनो काम वाम है? बिना काम के क्या कहा जात है हो? कौन काम है बताओ? अरे मजरुए खाली है तोहार? हाँ, खाली तो है। तो तनी हमार खेतवा बैठवाए देतू। तो बैठवाए देब, लेकिन पैसा लागी। भैया, बिना पैसा के करत है काम, लेकिन तो कहे के मतलब है कुछ मौका दे देतू, अभी पैसा थोड़ा तंगी रहा। ना, तो उधार वाला सिस्टम ना है। उधार नाई कही तो कुछ दिन का मौका खाली दे दो, हम उधार कहाँ कही थे हो? अरे, ऐसे बहुत जने कहत, लेकिन पैसवा दियत ना है। अच्छा, तू लालटेनो का सब मा जोड़ ली हो? अरे, तो कौन पता तू ऐसे कही दियो, अब्बे एक जन का लौटारे न है। भैया, इतना दिन से बताओ, तुही से बैठवावा जात है। हाँ। कब्बो एक्को पैसा मरा तोहार? लेकिन अब से सब ऐसे करत है तो हमहू ऐसे करबे। भैया, कुछ मजबूरी समझो हो। अब देखो, गाँव घर के मनई हो, तोहरे लगे मजूर एकदम इकट्ठा रहत है, तो तोहरे तेल लगावा जात है। लेकिन देखो यार, कुछ मजबूरी हमरो समझ लियो। अरे, तहार लड़कवा इतना रुपया कमात है, तो का उधार का करे आए है? लड़कवा कमात है ना, हम तो नाई कमाइत है। अरे, हमरो कहूँ रोजी रोटी लाग जाई, तुहें पैसा दे देब, तू परेशान ना हो। नाही तो हम नाई करवाए पाएब हम। अरे, सोच लियो तनिक भर। तो पैसवा दियो ही लागे, हम आदमीन का भेज दी। ए यार, जब पैसवा लगे हुआ तब हम जुरते ना कहित कि हेलो लियो, चलो काम लगवाई दियो भैया। अरे, हम कुछ ही दिन का मौका मांगी थे हो, दे देबे, ज्यादा ज्यादा 10 से 15 दिन में दे देबे। हाँ, 10-15 दिन से अगर एक्को दिन अगर ज्यादा भय, तो बवाल हो जाई। अब देखो, कोशिश करब कि 1 घंटा ना ज्यादा हुए। हाँ। देखो, बाती हम बहुत खरा हन। हाँ, तो ठीक है। अब कुछू कह के तुहें देबे, लेकिन हमार धनवा बैठवाए देतो भैया। हाँ, ठीक है, कल भेजवाए दी थन आदमी का। हाँ, तो ठीक है, आप जाए ट्रैक्टर वैक्टर से कौनो मेर जुगाड़ कराए के हम वो लउआ करवाए दीत है। हाँ, लेकिन पैसों की याद रखे हो। भैया, ना परेशान हो यार, एक पैसा कोहे के नाई मारे हन गाँव भरे में, यह का जानत हो, और तोहरो पैसा मरी नाई, लेकिन हमार समयवश बाबू बैठवाए दिहो तनी भर। हाँ, तो कल सुबेरे भेज दिया। हाँ, हाँ, अपनो रह के तनी देख लिहो, नाहीं तो देखो मजूरे यहर वहर कई के चला जात हैं, कुल नाश कई दे हैं। अपना खड़ा रहबो तो तनी भर ठीक से बैठाए दे हैं। हाँ, ठीक है, लेकिन पैसों के याद रखियो। अरे हाँ भैया, ओका तू बैठवाए दो तब याद राखब, काहे परेशान हो तू? ठीक है, ठीक है, ठीक। जाओ काका, अभी तो हम्मै जानत ना हो, अगर एक्को दिन ज्यादा भय तो आई घरहिन बेइज्जत करब। हमहू बहुत हरामी आदमी है। जाओ, आदमी तो भेज दियब। खाना वाना खाए लियन है, अब चली देखी लालटेन काका के धनवा बैठ गए कि समोसा पानी भेजवा दियन ना, वही खाही पियम लाग है। बैठ तो गए धनवा, लेकिन ककवा कैसे अपना रह के वहीं बैठाए, और हम रहे ना कुल, कहूँ एक हाथ छोड़े, कहूँ बैठाए ना है। बहुत सनकी रहा, लेकिन हम्मे का करे, हम्मे तो खाली पैसवे लेके है। चलिए लालटेन का, लेकिन लालटेन काका कहिन ना कि 15 दिन बाद आए, चलो 15 दिन बाद ही जाब। अरे काका, का हाल है? बढ़िया है भैया हैदर, कहाँ रहे हो? अरे वो आए ना पैसवा लिए, 15 दिन होइ गया आज। हे भैया, 15 दिन तो होइगा, लेकिन 2 घंटा पहिले चला आयो तू, संझा से आवे के चाहत रहा। अरे हम्मे ही लगौन काम है पैसा का, जाइथन बलरामपुर। हे भैया, तो हमें बताए रहते हो कि हम 12 बजे पहुँच जाबे। अब हम तो संझा भरे के व्यवस्था जाने रहन कि 15 दिन संझवा पूर होत रहा। अरे तो 15 दिन होइ गए तो हमें पैसवा चाहिए लगौन, हम कुछ ना जानिथन। अरे 15 दिन तो यार 10 बजे पूर होइ जात रहा। अरे का हो हैदर? ठीक है। कहाँ रे ठेकेदार? अरे आए ना पैसा ले, पैसवा ही नहीं देते यार। अरे भैया, हमरे बाप हुए, बोल चाल नाहीं है, वो हम थोड़ी हुए कि तुरंत तुका पैसा दे दिए ना हो। नाहीं चला गया तो अपने घर में, तोका के कहा है हमरे बीच में टांग अड़ावे के रे? अरे इतना टेसी हुए तो मांगत है, दिया पैसा, दिया काहे ना है? नाहीं दिया, तोसा मांगे जाइत है, तै काहे परेशानी, भाग अपने घर में जा। तोहरे बाद में लड़े, पहले हमें पैसा दियो। हाँ हो, लइके तब जायो पैसा। तब आओ। नाहीं गयो तू? लाओ पैसा दियो। देखो चिघरो चिल्लाओ ना, ठीक है? तो परेशान ना हो, एकर ससुरे के हम बात सहबे हो। हाँ, ई जौन तुम्हें बतावत है कहानी, वैसे हम कमजोर हैं। वह लड़का खातिर नवे साइकिल बनाए के लायन रहा, अब लइके जाओ उठाए के, धइ लियो गिरोही के तौर पे यहाँ। जब पैसा दियबे, तब साइकिल हमार वापिस कइ दिहो। हाँ, तो ठीक है, ले जाओ। हाँ, और एकर ससुरे के हम बात ना सहबे। का हाल है खदेरू भैया? अरे प्रधान जी, जय राम, जय राम। राम, का हाल है? बढ़िया है। ए, कहाँ गए भैया चिंटुआ? कुर्सिया ले आओ तो। और बढ़िया है? अरे सब ठीक है। बैठो प्रधान, बैठो। हाँ। बड़ा टेंशन में लागत हो। टेंशन में तो हइये। हे भैया, एक काम करो, बेनवा ले आओ यार, बहुत गर्मी है। ये क्या हुआ? ये मामा का लड़का हमरे हो। अच्छा, अच्छा। हाँ। और बताओ हाल चाल? हाँ, बहुत तेज गर्मी है। और बताओ हाल चाल? ठीक है, एक काम कर भैया, हाउ का कर तो। हाल चाल सब बढ़िया है, लेकिन एक चीज के दिक्कत है यार। कौन चीज के? बाप हमरे रोजे कुछ कुछ, कुछ कुछ लगाए रहत हैं। 15 साल पहले बांट के जब हमें अलग कइ दिए, हाँ। तब कवन जरूरी हमसे पैसा कौड़ी मांगे गई है? तो ये तो गलत बात है ना, जब जैसे भाई तोहरे अलग होइ गयो, वो अलग होइ गए, तो तोहार उनके नाता खतम होइ गए ना। अब बिल्कुल खतम होइ गए, लेकिन बगलिए कुछ कुछ, कुछ कुछ किहा रहत है। बगली जब घर है तो सुनबे करबो, मार झगड़ा तोहरे घरे होई तो वही सुनिए, उनके घरे होई तो तू सुनबो। तो हम एक ठो यार दिमाग लगाए न, ना हुए ना, है। तो एक घरा बेच दिया अपन, हाँ। अब गोंडा में यह कोनो आलीशान मकान बनाए के हुए शिफ्ट होइ जाई। तो भाई तहार जस मन का है, बेच दियो। खरीद लियो अगर पैसा कौड़ी होए तोरे तो। अरे अब का बात करत हो, तोरे बप्पा समनो ही 50 गारी हम्मे दे है रोज। बा, बप्पा का 50 गारी दे हैं, धना हमार हुए, हम बेचित है। जब वो एक्को चौन्नी नाई दिहिन, उनके पैसा थोड़ी नाई बना है, अपना कमाए के बनवाए है। उनके हम मुँह नाई देखा चाहित है। हाँ। हाँ, कच्चा कइ दिहिन हम्मे। तो बेच दो, खरीद लियो, कौन दिक्कत है हम्मे? कितना लगाए देबो दाम दुकान? अब एकर का बताई भैया, भाई दुइयो साल तोका बनवायो नहीं भवा है। हाँ, तो देख लो एक हिसाब से। अरे टाइल वाइल सब लगाए हैं, बाथरूम वाथरूम चमाचम है एकदम। ले लियो 20 लाख रुपया। बढ़ जाते थोड़े। अब यार गांव में तो तहार बाटे घर, हाँ। तो ज्यादा नाई दाम लगाए मिली ना। अरे तो पास हुई क्या भैया, हाईवे निकले लाग है इसी से। अरे तो जब पास हुई, जब देखा जी, मौके के जो चीज है, वका देखा जात है ना। अच्छा चलो, 21 ले लो, बवाल खत्म है, शुभ रही 21। हाँ तो 21 दे दो, ओकरे बाद ना गोंडा में हमें कहूँ देख के बढ़िया जगह। तो ये गोंडा में है, तमाम दलाल है प्रॉपर्टी वाले, कहूँ से संपर्क करवाए, जब ले लो तुरंत। दिमागी में है तोहरे? अरे बहुत मिला है हो। करवाई दूँ? करवाई दे, बस 10 मिनट लागी, खाली तोका बेचो तुरंते, चलो ओकरे सुबेरे तोका हुआँ जमीन ले। हाँ तो पक्का तू कागज पत्तर ओके करो, हाँ। और हम साइन करे दीत है, वकील वकील बुलाए लाए, आए? तो ठीक है, और का? अच्छा, अब हमहू जात रहेन थोड़े अलग। ना, ऐसे कहीं जात रहेन, बैठा रहे, तुमके लो हाल चाल ले ली तनी भर। नहीं, अरे प्रधान। चलो तो हमहू चली था भैया। ठीक, ठीक और है। जस वही जस सोच विचार कब हमें घंटा बताई थी। नहीं, नहीं, तो खरीदे खाई तू का ही जान लियो। हाँ, तो खरीदे है तो पैसा कौड़ी तो व्यवस्था करे के पड़ी। हाँ, व्यवस्था कइ लो। तब हम व्यवस्था कइके तब तोहरे घर आई बाटे। ठीक, ठीक। हाँ, प्रधान। ठीक है। अच्छा, नमस्कार। नमस्कार। तो ये दइउ नाई बरसत रहे तब और दिक्कत रहा, यस बरसे लागे कि चारों तरफ बाढ़ आई गवा। और हो लालटेन काका, का हाल? अरे प्रधान जी, कहाँ रहे हो? बस ऐसे चला आएन घूमे टहरे। बैठो। और बढ़िया है? अरे बढ़िया का है भैया, ई देखत हो, ई पानी मारिस पूरा दिमाग खराब कइ दिए। अरे अब पानी करती का करबो, उ तो प्राकृतिक देन है। तो यहाँ का घरा काहे नहीं रहे? अरे बहुत गर्मी होत है, वैसे उमस पैदा होइगा ना, पनिया भर गवा चारों लंगिया। हाँ, भपकत है जमीनिया में की। हाँ, तो कहाँ रहे हो? बस आए रहने से हाल चाल लिए घूमे टहरे। चलो ठीक है, कम से कम वैसे प्रधान लोगन का मौकवे नहीं मिलत, लेकिन अब ये तू हो अपने गांव घर के निहाय समझत हो। हाँ, चला, गए ना तोरे लड़का के ना। खदिरवा किया? हाँ, घरा ओरा बेचत है ना। घरा बेचत है? हाँ, बेच के जात है गोंडा। तो ओकरे सारे खाए घट गवा, तो हमसे बहुत नीक सूट ना, यूं कहत रहा कि मतलब हम परेशान होइके यहीं रहि के, तो हम जाइत है गोंडा रहब, यहीं ना रहब। घरा खेतवा कुल बेचे डारत है। परेशान होइ गवा? कैसे परेशान होइ गवा? अब ओकरे बगली केकर घर है? हमार। तो तू ही परेशान होई ना। सारे इतना हमसे पश्चाताप करत है हो। तब? यार, तो प्रधान कोनो जुगाड़ बताओ यार। अब जुगाड़ का हो, जैसे वह बेच के जात है, वैसे तू बेच के भाग जाओ। यह हम चाहत रहन कि तोहार मना काव कहत है। अब सुनो, हम बताई। हम तो कहित है ना काका कि वह बेचते बेचत रह जाए, तो उनसे पहले बेच के निकल जाओ। यह बात है, हम सोचत रहे जैसे ईंट का जवाब पत्थर से दे दो सारे की। वो बेची न पइहें सार, उनसे पहले हम बेच के पहुंच जावे। कहाँ जात है वो? जात तो है गोंडा, कहूँ जमीन उमीन खरीदे। गोंडा में कातरा लइ लेबे, एक्के बिस्सा कहूँ लइ लेबे, तो दुइ फ्लोर बनवाइ लेबे, आराम से रहबे। उनसे सार से हम पातर हन, घरा हमरो उतना ही परा है ना हिस्सा में। तो वही गोंडा जइहैं, हम सोझे लखनऊ में बनवाई। वही समझे का है अपने आप के यहाँ? बनवाए ले, तोहार छोटका लड़को वहीं रही, दोनों जने आपन काम धंधा करे खाए। बस, बस, और नीक से उ पढ़ लिख ली, वहीं कौनो नौकरी ओकरी कैली, कम से कम तो एक और खाना पीना तो मिली। हाँ, अब बाजारी के मामला रहे, ठेला एक ठो लगाए लेबो तो 500-1000 रुपया रोज कमाबो। अरे नाही प्रधान यार, जब रुपयवा रही तो एक बिस्सा में बनवाए लेबे, बाकी ओकरे पढ़ाई लिखाई में लगाई देबे, तो बढ़िया पढ़ लिख के तो नीक कुछ ना कुछ तो पाइन जाई नौकरी ओकरी ना। पढ़ाइबो तो पाई काहे ना जाई। तो ऐसन करो यार, हमार तो मन कहत है कि आज ही नहीं काम कर डारा। तो खरीदी के? तू ही ले लियो। अरे अब का बात करत हो काका? अब और हम कहाँ हेरे जाबे यार, अब तुमसे नीक मनई हमें कहाँ मिली है? बात तो तोहरो सही है। तब सोचो ना। तो कितना लेबो? अरे ओम्हा ना बिगड़ी हो तो जवन उचित लागी जवन दे दिहो। वैसे वो कितने बेचत है? अब भैया वो तो हमसे बताइत रहा, 16 लाख बताई ना। जाओ दिहन तो है 18 लाख दे दियो प्रधान, और झिकझिकबाजी कोनो नाही हो, ओकर घरा मतलब पेंट सेंट कीन बाटे, प्लास्टर टाइल सब लाग बाटे, तो उ 16 पा दीजिए तो तार कैसे हम 18 ले लेबे? अरे यार प्रधान, कुछ बूढ़ बुजुर्ग का कुछ ख्याल करो। नाही हो काका, बर्बाद हो जावे इतना, क्यों दूसरे के बेच दियो, हम ना लेके। अच्छा चलो कुछ और बढ़ाई दो, छोड़ो, देखो हम देखो शुभ काम में है, देरी अब नहीं देखो भाई, हम दाम दुकान तुसे कहन ना है, तो दाम दुकान तुसे एक रेट हम बताई थे, तू रुपया ले लो 13 लाख, देखो तो दियो, ना तो दूसरे खाते बेच दियो। जाओ दिहन यार, वैसे पहले लेकिन बिकाए के चाही। चलो ठीक है, अब और भाई, वो जान ना पावे, सारे का बताई दी थे, हम ओका देखा नहीं चाही थे बिल्कुल। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तो फोनवा करे थे उनके लगा, वकील के लगा। तो भाई सोचत हो यार, जल्दी करो। अरे तो हमके सोच विचार लियो। हमरे बर्दाश्त अब ना यही बात सुन के। नहीं, जैसे जोश में होश ना खोए चाहिए ना। अरे छोड़ो, हुआ सो जोश। हाँ वकील साहब, कहाँ हो? तो चलाओ तो नए नगर गाँव में एक ठो बैनामा करवाओ रहा। हाँ, खेत और घर दोनों। अच्छा, यहीं कहूँ का? अच्छा, ठीक है, आओ, आओ। आवत है, आवत है, तो ले बैठो। तो आवत है तो का हम भाग जाई कि बैठी? नहीं, बैठ जाओ। अच्छा, नहीं कहो, आवत है। प्रधान जी नमस्कार। नमस्कार भैया, का हाल? ठीक है। और काका का हाल है? बढ़िया है भैया, बढ़िया। देखो वकील साहब, हाँ। ये हुए लालटेन काका। हाँ, हाँ। ये अपन खेत और घर, हाँ, हमरे नाव बैनामा करत हैं। हाँ, तो हो ही जाई। वो तो हमको पता है, हो जाई, लेकिन इनसे आज ही चाहिए। हाँ, आज ही हो जाई, अब्बे कह दी थे यार, सब लइके चली काका, 5 मिनट में हो जाई, खाली तू कैसे दस्तखतवा करे के रही। हमरे अब बर्दाश्त नहीं है, काहे से ना जल्दी करो, जौन कुछ करे को जल्दी करो। हो जाई परेशान, इनसे पूछ जाँच लियो, जोर जबरदस्ती वाला को। हाँ, हाँ, वो तो मैं जरूरी पूछ। काका, जैसे कोई का दबाव, जबरदस्ती या मतलब ऐसा तो नहीं बना बना? अरे भैया, ऐसा कुछ ना है, जवन प्रधान कहा है वो सब सही है, तू जाओ, जैसे कहा है बस कइ डारो। ठीक है, तो हम करी। हाँ। तो प्रधान जी। हाँ, हाँ, खोलो। अब भाई सोच विचार लियो। अरे लाओ, हम सैनिया मार दियो, ओकरे बाद में तुहैं जौन करे क होई जौन करो, हम जाई अपने दूसरे काम में। बताओ। नाम हम बताओ काका। सब ये जानत है ना, पूछ लियो, हमें सैनिया बताओ कहाँ करे का। पहले लिखाई तो देबो। अरे कुछ ना, अपन लिखा पढ़ा किहो तू। लिखो वकील साहब, लिखो, हम बताई। हाँ, लिखित है, बताओ। नाम लालटेन। हाँ, नाम लालटेन। और बाप का नाम सुकई। बाप का नाम सुकई। है ना हो? हाँ, हाँ, सही है। सही, सही बतायो। हाँ भैया, जौन बतावे तू लिखो यार। लिखो, लिखो लालटेन, अब लालटेन लिखो, लालटेन। लालटेन। मैं पूरे होशो हवास में। मैं पूरे होशो हवास में। कोई जोर जबरदस्ती। कोई जोर जबरदस्ती। नहीं है। ए, रुको यार, ई बताए बताए के लिखा जात है, तू वकीले काम हो, अपने लिख लिया। अरे वो ना लिख लिया था, लेकिन अब बताई दी तोहरे सामने, तू सुन लियो का हम लिखाई थे ना। तो हम सुने हैं यार, अब हम लिख दिया तो सुनी ना भाई, अपने मर्जी से लिख दिया भाई। हम लाओ सैनिया कह दिया, अपन लिखा पढ़ा। करवाई लो, हमें सब लिख लिया। ये नीचे करो, नीचे। यहीं करो। बस। अब हम जाइत है। पैसा? अरे पैसा अब्बे आई तो घूम के तो दई दिहो। चलो ठीक है, जाओ। हम जाइत है अपनी बाजारे चाय पिए। तुम सही नहीं करो। ले होई गो। वकील साहब, अब एक काम करो, आप जाओ और आपके जौन खर्चा पानी होत है, होटले पर मिल लियो। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? हाँ, चलो। फोनवा करियो। हाँ, फोनवा कर पे जाओ। बड़ा बिजी रहत हो वकील साहब, ये बीच में। का करे, ऐसा ही यार, बहुत रहत है, इसको काम मिला करे थे ना। हाँ, ऐसा ही खेते मामला के बारे में ज्यादा मार मुकदमा होत हो ना। हाँ, भाई पटिया का तो झगड़ा वही चलत है, ऐसा ही। हाँ, सही बात है। चलो, तुम जाओ तो बताओ, हाँ? ठीक है, ठीक। जय। जय। जाओ। अरे ओ खदेरू। अरे प्रधान, आई गयो? अरे आओ। बैठो, बैठो, तू ही बैठो। काम होई गवा? अरे, मान गए? मान गए, ऐसन पुड़िया दिहन कि जुट्टा कहीं पहले हम ही लिखब। और लिख लिहन भैया, पूरा खेतवा तुमके सब हमरे नाव होई गवा है। अरे घरा? घरा खेतवा कुल हो, एक्को बिस्सा नाहीं छोड़ी, लहसुन काढ़े सब हमरे नाव बैनामा कइ दी। तो मने जवन चाल चले ना, एकर मतलब कामयाब होई गए। अरे अब हमरे दुइ जन के चाल चलाओ ना कामयाब हो तो बेकार है। अब एक काम करो, हाँ। ई जौन तोहरे बाप के खेत हम लिखवाने जमीन, हाँ। घर खेत। टोटल कितना लाग है? अब टोटल भैया हमार बैठी लमसम 4 लाख रुपया खाली लिखाई लाग जाई। हाँ, हाँ। क्योंकि वो गरीब दुखिया रहा ना, और अपने नाव हम लिखवाए हैं। अगर मेहरारू नाव लिखवाए तो सस्ता पड़त, तो अपने नाव लिखवाए ना। अब एका हम तोहरे नाव ट्रांसफर कर दी थे। तो ट्रांसफर कर दियो, और का, जो पैसा कौड़ी हुई, हाँ। ओका हम तोरे खाता में ट्रांसफर कर दिया। हाँ, तो ओका कौनो टाइम निकाल के उतरौला चलो। हाँ। बस तोहरे नाव हम पलट दी। सही कहो। हाँ, तो भैया अब हम चली, तो हमें टाइम है ना। चलो, चलो। हाँ, ठीक है। खूब सार आँखी में कड़कत रहे। कंसुआ के मिटा गए बगल से।